का रे सारे, तोरे भौजी के लइका होता, हमें बतैले नहीं। चल मिठाई खियाओ। मिठाई उठाई खइबे? खइबे मनो के। मिठाई खियाओ। मैं पेड़वा के खाई। तोर पेड़ा? हाँ। इतना बड़का वाला पेड़ा? हाँ। बैक सारे, उ कुल नहीं, उ कुल पेड़ा नहीं। नहीं, उ खाई। अरे, ए, उ कुल ना खाई, यही खाई। ए, उ कुल छोड़ पहले। चल पहले साले मिठाई चल खियाओ। मिठाई उठाई खिया, पार्टी लौंग लता दे। खिया और उ खोवा के मिठाई खियाए, बढ़िया वाला। पार्टी दे। और पार्टी दे, दारू बियर कुल रही। अरे शांति से बतिया। बता, का है? ना चिल्लाट करबे कैसे शांति से रे? ओकरे जब भौजी के लइका भा त बहुत छुछुआला ले खाए बिका। खइले मिठाई। हाँ? कैसे रखे बे रे ते सारे? लेकिन नहीं रे। मर दे मार। ते खिएबे? बियर तो कभी लिए ना रही। लेकिन अरे, ये करे छेदिया। पार्टी देले रहल। अबे एकरे भौजी के सदिया भइले अभी दुइये महीना भइले। हाँ। बियाह से पहले कौनो से टाका भिड़ल रहल का? नहीं, नहीं, हमार बात सुना। हाँ, का? यो चढ़ गल ला। यो चढ़ गल ला, अरे बाप रे बाप। बतिया ये अरे, भौजी के ऊपर चढ़ल ला का आपने? सही से बोल ले। लगे सुत्ता रहल। देखला? बात ई है, सिगरे ई ड्यूटी लगैले रह संजय के भैवा। अच्छा, मतलब दोनों मिला ड्यूटी लगावले सुबह शाम। काहे पहले हंसत हुए थे? मिठाई खइबे ना? हाँ, तब आप बिल्कुल बात खत्म कर। चल, अच्छा ना कर अभी कुल बात। चल, कुल बात खत्म कर तिला। हाँ। तो ठीक हो, तो कहिया होत तोरे भौजी के लइकवा? हाँ? तोरे भौजी के लइकवा कहिया होत? मतलब टाइम वाला मतलब तू का दिन का बे? किससे पता बस मर दे? इतना बड़ा बड़ा पेट निकला तो रहा, अब का टाइम हो? अब निकला, ओके फाड़ के जल्दी से निकाल। देख, लइकी तो लइका होत। हाँ, जब तने करत ले अपन थोड़ा कमवा। और लइका होई तो ऑर्केस्ट्रा बोलाए, और लइकी होई तो ऑर्केस्ट्रा मत बोलाए। अरे का देख, आयल का तोरे भौजी के फोन का? देख, लइका हो का? हाँ। भाई रुक जाओ भैया, फोन करत 1 मिनट। भौजी के लइका होत एकरे। हाँ, रुक जाओ, फोन करत ही। फोन रख, फोन रख। चल ठीक है। अब बतावा। तो ले जो जल्दी से हॉस्पिटल में अपने भौजी के लेके। अब वहीं समा हो। मत बा। हॉस्पिटल में भर्ती है? हाँ। चल ना तो हमारी लिखान दी। अरे माँ। तू निकल बा, तू डॉक्टर बनुआ। हम डॉक्टर बन जाई। तो ई कुल छोड़े, ए निकाले, निकाले, बात यहाँ खत्म कर, ठीक हो? देख, बहुत खुशी की बात हो, जेकरे घरे में लइका आवेला, बहुत दुखी की बात हो, जेकरे घरे में लइका आवेला। छोड़, हटा, दोनों बात हो। खुशी के भी बात हो और दुखी के भी बात हो। और दुखी की बात ई हो कि हमने जैसन हरामी बनी। हाँ। और खुशी की बात ई हो कि दहेज आई, शादी करी ते दहेज मिली। बस वही दहेज पे ते हमने माई बाप हमने के बड़ा कइले हुन मर्दे, वही दहेजवे पे कि लड़कनों के बड़ा करब, दहेज पे बियाह करब। कुछ बोलबे मर्दे? हम का बोली, तू पार्टी उर्टी देबा ना करबे, पहले से हम नकार करत है। पार्टी देई, का पीबे? दलिद्र, ई दलिद्र कोढ़ी है सरवा। ओ मुररिया, अरे छेदिया के कान में पार्टी तुरंत ले ले। हाँ, और देख, का खिला लौंडिया बाजी करे में सरवा चल जाई, हाँ। तुरंत जाई। देखा कुन अपने बहस करत हूँ, देखा समझइबा इन्ने के। मुर्गा बियर खिले, बियरो खियावे वाला चीज है। अरे पियले रहले साले। ऐसे कहो, तू कहते खिले, अच्छा, तू छोड़े, ए सत्यम। हाँ। अरे देख तो नमो भूल गली। सोहन। ए सोहन भैया, ऐसे पूछा साले से खियाई, मीठा उठा कराई कि नहीं? कबे मिठाई उठाई खेबे? इतना दिन बाद एकरे भौजी के, मतलब 2 महीना बाद एकरे भौजी के लइका पैसा जेबा में भी ना आला मर्दे, घर में 8 महीना भले, 1 महीना और लगी। 2 महीना भले एकरे भैया के शादी बोले तो 8 महीना कहाँ पहुँच गेले? अरे। हाँ। बकचोद का सरवा, बियाह में ना ले का, पीले लाल राती में तो कहाँ से याद आई? हाँ, वो दिन सड़ा पीले रहली। वही बात ने, तब ए मिठाई उठाई खियाओ। अब भाई जेबा में देखा पैसा, पैसा ना आला, घरे चलब तो पैसा लेब तो दुकाने खियाई सबके। चला ठीक। दुकाने? हाँ, भाई पैसे पैसा ना देखा। नहीं, हमें चाहिए, अब ये चाहिए हमें। और हम तो खाइब। याऊ दे है बियरवा। हाँ भाई, हमें आधा ले ले आए। हम खाइब रे मिठाई। हाँ? हम मिठाइयो खाइब, अगर भौजियो के। बियर खाइए सर वो लोग। खाइब। भौजी की बे? भौजी के नहीं, भौजी के ते। अच्छा। ये कुल बात खत्म कर। उनके बहन के खाइब। भौजी के बहन के खइबे? अच्छा, अपने सड़ुआइन के खइबे? हाँ, चल ठीक हो, ए, ठीक हो। ये कुल बात खत्म कर, ठीक हो? सड़ुआइन का आइन? ससुरारी आइन। तो ते इधर का करतू है? देखे ना हुआ घूमत है। भौजी संगे ना आइलिन का सड़ुआइन? ना। लइका बच्चा पैदा हो जाता, उनके रहे के चाहिए सथवा में। सथवा में रहियन, सथवा में। डिलीवरी करावत समय रहिए नहीं साले, यहाँ से कच्चे, उनकर साफ उफ न करिए। अरे बतिया लीपा पोती। बे, मतलब बतिया घरे का लीपा पोती करिए। बता का बात सुना, बात सुना। लीपा पोती मर्दे कुल नाहीं, चचा के लड़किया न कर दिया न मार। अच्छा, तब ऐसे कहो, हमसे जी आयल होती तो दिक्कत भी हो जात ना। हाँ, ना दिक्कत हो। सड़ुआइन अइतिन तब तनी, सड़ुआइन अइतिन बे, अबे तनी मजा हो जा रात में। अब यहाँ ने यार, वही टाइम हम थोड़ा एंजॉय कर ले। और तोर भैया कहाँ हुअन? भैया कहीं होइहन उधर काम उम करत। ए देखा, भौजी के लइका पैदा हो जाता हो, भैया एकर कहीं काम ना। हमें लगा कतवरुआ देखा था। कतवरुआ ना काम करे, मतलब समझ ले। हाँ। भैया गलन कहीं और दूसर का लइका पैदा करे। अरे फिर तू लड़ ले, लड़ ले थी। बक तारे, हम एको दफे ना लड़ रही। तब कैसे इतना जल्दी आ जाई? कौन से आ जाई? अबे साले तू ना समझे, वो पहले, नहीं रे, हम ना आए, हम जिम ना कइले रहली। पहला से बे। मिठाई खियावत हो कि नहीं, ये बता पहले। मिठाई खियाई बा भाई, दुकानिया 10 बजे खुली देखी। अब खुल गई दुकान। अब भाई कब बजता? मतलब 9 बजे तो। 9 ना बजे तो अब दुकान खुल गई। अरे। हाँ, एके भेज दा घरे। जो पहले पैसा लेके आ घरे से। हाँ, हमने तो नहीं। जो हमने जो औरो दिला, जो मिठाई खा भी दा, जो। यही पेड़वा चल तर निकल, पहले पैसा लेके आ, जो। जो, जो, जो। जो, यही पेड़वा तर बैठा ली। नहीं, नहीं, जो पहले निकल तू, पहले निकल तू। जल्दी पकाना, पेड़वा तर बैठा ली। जो पेड़े तरे बैठा लीला, जो। जो जल्दी आए। जल्दी लेके आए, पैसा एक्स्ट्रा लेके आए, मिठाई के साथ साथ दारुओ पियब। ले ले आए। जा बियरो के पैसा ले ले आए। सब चीज ले ले आए, जौन चीज, जौन चीज कहली अब।